ना देबू ना, तोरे बेटे के लिए, हाँ, हम ही पहुँचाए जाबे। हम जाके दूसर बियाह कर लेब अपने घरे। मेहरारू कमी ना हमका, एक चीज सोचू। ठीक बा, बतावत यार। अरे, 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 ए माँ, अरे, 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 अरे माँ, अरे मंदोदरी, खाना बनाऊ हो। अरे मंदोदरी, अंदर बनवत चला, हियाँ से भागा। अरे कहाँ भागी? चिल्लाता। राजू, हमरे दुआरे तू बैठा बाड़ू, तू भगवा, हम बैठा? हमार दुआर है। है हमार दुआर, बतावत है। दुआर हमार है, घर हमार है, मेहरारू हमार है। बतावा ला, दूसरे के। घर इनके रहा, मेहरारू उनके रहा, फालतू बात कहीं ना किए। हे देखा, तू जिन करा। हाँ। तू देखा, फालतू बात कही, ठीक बा? मेहरारू तुम्हारी। हाँ, हमारे है। और बात करत बाटे, हिंगे जौन है। हाँ, ऐसे कब्जा कर लेबा? का भा भैया, का भा? अरे भैया, नमस्कार। नमस्कार, का भा? इनके मेहरारू बतावत हैं। का भा काका? अच्छा, ये बताओ भैया, सुना, हियाँ बैठा। तुम्हार मेहरारू है, बताओ। अच्छा, ये बतावा। हाँ। बताओ। ये हमार घर दुआर है। हाँ। ये रोज तापे आवत है हमर, हाँ? हाँ। रोज हमरे मेहरारू खातिर चाय पियत है। अरे, तो बुढ़ापा है, तपही ने यार। अरे, तो राजू, हमार मेहरारू कब्जा करी? ना, ना, मेहरारू काहे कब्जा करी? मेहरारू थोड़े रखी। अब वो तो कहा थे मेहरारू हमारा है। हमारा ये आए। अरे भैया, अरे भैया, अरे भैया। अरे यार, रुको बे, तोरे ये ना खींची जेब का? अरे भैया, अब इतना ही है भैया। अरे देखिए। का हो, इनके ये खिचड़ी ना आई है भैया। अरे। बेकार है, का मतलब है जब कलाकारी। अरे बेकार है यार, जमाना खिचड़ी अरे बेकार का है ये राजू? अरे आवत हो जना। मांग मांग ढूढ़ी तिलवा खाई, ये बतावा। अरे मांग मांग खाई जाते यार। अरे भैया, अरे। अरे यार, तो का, काका, ला तू खाई ले। अरे। हाँ, दे दे भैया। मांग मांग खाई है, अरे दे दे, दे दे, चल जो ना, अरे। अरे, अरे इनके ना आई भैया। हाँ। बताओ, बताओ। अरे भगवान रे, कहो यार। अरे यार, कमान आदमी है जो। अरे तो मांगे हम दे दे, तू उनका जो ना देबा, वो देखावा, खाई लागे, अरे दे दे, छोड़। अरे यार, कहाँ का? छोड़ दे, दे राजू। तू भैया। अरे बाप। बतावत है। ढूढ़ी तिलवा तोरा आ जावे जब मंगावा। अरे बेकार है एकदम। अच्छा, एक काम करा, भागा, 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 भागा। भागा थे भैया। भागा। बेकार है इनके यहाँ खिचड़ी नहीं आवत हो। कहो बतावा, मांगे हम खाए लागे ना लेके बतावा, छीन ले। कहो ही बतावा, ढूढ़ी लेके आ रहा, हाँ, हमरे बरे। और तू कहाँ ले ला ढूढ़ी? हम कर दी ना तब। बताओ। कब तोका दे ना, देख हम करा ले ले तो बतावत है। इनका देते रहन। हाँ, ये, इनका देते रहन। अच्छा, एक काम करो, उठ के भाग जा, तू अपने दुआर जा, भागा। तू चला जा हियाँ, तू। हाँ, तू जा, तू जा, दिमाग खराब दुआर ना हाँ, हाँ, ना तारा ही। हाँ, तू बड़ कर। राजू जी मत कर जा तू, हाँ, बता दे तो काम। का करबे हम? हाँ, कब बताओ, जबरदस्ती करता है। अरे राम हो। अरे राम हो। हे मंदोदरी, अरे केका दुआरे परचाइल हो जवन आए। बतावा, चोरवा ढूढ़े लेके आए रहा, छीन खाए ले ने। हाँ, ये तो तोर ससुरार बाटे। अरे डाइन, तोर बाप कब लेके आए ढूढ़ी तिलवा, लाई को ले खिचड़ी। हाँ, पूरा गांव में खिचड़ी आए के बाटे, एक ठे हमरे घर रह के बाटे, नजरी का हमरे घर आए खिचड़ी। अच्छा ठीक है, ठीक है, हमरे दुआरे बाटा, अरज के लखे रहा हमरे मंदोदरी का। आज हम जाते ससुरारी, जाते ससुरारी खूब लाद के लाई ढूढ़ी तिलवा गोलैया अपने ससुर जी से मांग के ले आओ, और ना देही ना तो जबरदस्ती ले आओ, और तू हुक देबे। ठीक बा? जा तो। हाँ, एक बोरा तोका देब, एक बोरा। ये बताओ, दाना खाबा कि लाई खाबा कि लड़ुआ खाबा? लड़ुआ खाबा? अरे पहले लेके रहती। अरे लेके आवत ही भैया, तो खाया जाता है, बकर बकर बोले जाता है। क्या बताइए हम, एक काम करिए, अब यहीं लागे चलिए, यहीं लागे साइकिल उठाउब हम, आ ससुरारी पहुँचब। तो बतावा ला, हाँ, पूरा गाँव में सबके ससुरारी खिचड़ी आए के बाटे, एक हमरे रहे के बाटे, हम यहीं लागे जाते ससुरारी। हाँ, देखे तो कैसे खिचड़ी ना आवत, हम जबरदस्ती ले। अरे हम तो चले ससुरारी खिचड़ी आने, खिचड़ी ले आवे ससुरारी पहुँचे, सढ़ुआइन के हाथे पेड़ा खाबे, हम तो चले ससुरारी। अरे हम तो पहुँचे ससुरारी खिचड़ी मांगने। ससुरारी में केहू देखात नाहीं है। हमका लगत है सब कामे धंधा चला गए होही। ये तो बहुत दिन बाद आवतो वही। अरे ससुर जी, अरे सढ़ुआइन, अरे केहू बा? अरे केहू बा कि नाहीं हो? ए सढ़ुआइन, सोवत हऊ का? कहाँ सब छोड़ के भाग गए? क्या बताई हम। अरे सढ़ुआइन, अरे कहाँ चला गया सब केहू? ससुर जी, लागत है न, सब घर छोड़ के भाग गए न का? करत है, सोवे का कोई कोई जाता है। अरे अम्मा, अरे, अरे पाँव लागी। खुश रहा, खुश रहा। का सुबेरे सुबेरे फाट पर रहा, सोवे ना दे। अरे अब कब से दुआरे आके चिल्लात है, तहार सब पता ही ना है ना। का करी, सोवत रही ठंडी में, का करी? अरे तू सोई जात, घर में बहरे से ताला दे रहा है, और जौने अंदर सोवत रहा है। तो का करी, चार मनई आवे देखे खुले मुहारा। काहे आया है इतना सुबेर में? अरे अब काहे ना आए, हमका आवे के पड़ा। अच्छा ये बतावा, हाँ। का हम मर गए ही तोहरे लिए का? एका बतावा। तो का मोरा न मर गए है, नाई कहत ही। तो नाई कहत हूँ, और सब खिए जितना हमार साढ़ू रहे ना, हाँ। सब खिए खिचड़ी पहुँचवाए दू। हाँ? हाँ, हमका भुलाए गऊ का? नहीं बेटवा, भुला ना है, पहुँचे आगे पीछे। आगे पीछे का, दूसरे साल पहुँचबू का? दूसरे साल में 2-4 महीना के बाद पहुँचाए। कहो बतावा, सब हमरे गाँव ढूढ़ी तिलवा खात हैं, हमका चिढ़ावत हैं। अरे हमरो मुँह भगवान दे हैं, हमरो पेट दे हैं, हमरो चार ठो लड़के बच्चा है। अरे मंदोदरी तोहर बिटिया है, भुला गया का उनका कि हमरे एक बिटिया और बाटे? काहे भुला के अपन बेटवा बिटिया भुलात है? अरे तो नाहीं भुलाओ, काहे पहुँचाओ ना खिचड़िया? चला पहुँचवाए देब। देखा अम्मा, हम आए यही, हम खिचड़ी लेके जाबे, एका जान लो। हाँ, वह मार बकबकाई जाबे। अरे ससुर जी, पाए लागी। खुश रहा, खुश रहा, बहुत है यार, अम्मी तो ये जाए लगता हुई है, तो ठीक रहे। अच्छा ये बतावा। हाँ भैया। हम बहुत परेशान हैं। रुक जा, देख बड़ा महंगा। मंदोदरी तोहार बिटिया ना रहिन का? रहिन तो। भुलाए काहे गया? काहे भुलाए गया? भुलान क्या भुलाए है? का मतलब बा? हमको बताओ बे। मतलब बा? बतावा, क्या रो बात है यार? सुना पहले, हमार दुई साढ़ू है ना, तू सब खिया खिचड़ी पहुँचाए दे, हाँ? हाँ, हमरे ये काहे ना लेके आया? एक बात बताई, सब ये पहुँचाए दे है। हाँ। ठीक है? हाँ। और ओके बाद जहाँ पहुँचावे तोहरे यहाँ रहा। हाँ। आज वे समझ ले एक्सीडेंट हो गया। अच्छा, अच्छा, मतलब दुनिया में तू ही ठेका ले आ, कुछ जिम्मा तू ही उठाया। अरे, और है कि एक्सीडेंट हो गया, तब कैसे आए तोहरी यहाँ बतावा? ओसे हमसे ना मतलब है। हाँ, तो से ढूंढी खिचड़ी मतलब है। हमारा चार ठो लड़किया बच्चा हैं। हाँ, हाँ। ठीक बा? तो बने ले हो, हम खिचड़ी ले आई बाटी, हिला के बांध दा, हम एक बोरा, दुई बोरा जौन तोरे हो जाए। गेहूं, चावल, पिसान, ढूंढी, तिलवा को ले जा। अपने जोतबा, कोई और सुनबा केहू के? का सुनी? मैं कहा के मतलब, हाँ। तोहरे जब इतना खिंचे के ताव लाग बा, तो अपनी है, अम्मी है का कह दिया, मौसी है का ढूंढी बना दे, खिचड़ी बनाई दे, खाई ले। अरे केहू से कुछ न कहा भाई, ससुरारी साबत खिचड़ी, ठीक बा? बतावा, हम खुद आए बड़ी चल के ससुरारी में, आ हम ले जाब, बिना खिचड़ी ले जाब ना दुआरे से। खिचड़ी, खिचड़ी हमारे यहाँ बना के से, हमारे परिवार परेशानी है, डायबिटीज है, और एक्सीडेंट हो गया होगा बेचारे को, हम मुँह जाते देखा, मुँह दोनों मिले जाते, तू जो आई गया, भेंट हो गया ना, अब मिलबे नहीं करी समझे। और दो जने सरुआइन बाटेन, उनका सके पहुँचा दिया, तब एक्सीडेंट ना भवा। तो पहले हाँ? ना भरा, काल हो गया। हमरे जात और एक्सीडेंट हो गया बाटे। अरे यार, काल हो गया, सवेरवा हो गया, तो हो तो गा एक्सीडेंट। हाँ? हमरे गाँव हमार बेइज्जती होत बाटे, कहो रावण तोहरे ससुरे से खिचड़ी नहीं आई, नहीं आई। अरे हाँ, देखा हमार मामी खत्म हो गया, दुआरे पे लाश पड़ी पे, कल देख जावा। दुनिया खत्म हो जाए, हमसे ना मतलब बाटे। बतावा, ठीक बा? देखा बूढ़ा, हम कहे लागे चाहिए, हम कहे खिचड़ी चाहिए। अच्छा, तो का तुतारे जाबा कि कोई बात करी, मारपीट करी तब जाबा? अच्छा, मरबा हमका? और का का? हम दामाद है, हमका मरबा? और का? हमका मरबा, मार दामाद मरबा। बेटवा के समान होते हैं। मार हाँ, तो भाई तो का ठीक बेटवा के समान होते हैं। यही लागे दुई बोरा गेहूं, चावल, और लड़ुआ ढूंढ के लिए गोले, हाँ, बांध दे, यही लागे ले जाबे हम। इतना बड़ा हम काश्तकार ना है कि दुई बोरा गेहूं चावल बांध दे तो का लेके जाते हो। और जौन पहुंचाओ दूसरे खिया। अरे तू ऋण कर्जा काट के लाए पहुंचा, तो ही पहुंचाई दे भैया पर हम, लेकिन जब स्थिति कब पहुंचौता, कब पहुंचौता? माम्य मार खत्म। दुआरे में आए होत ना। अब हम जाते हैं मट्टी में, समझा? जाए को जा घरे चुप मार के हम तू चाहे जहाँ जा, वो हम साइकिल लाए बाटी, दुई बोरा निकाल दे, बांध दे, हम लेके जाब। अच्छा, एक काम कर, साइकिल यहीं रहाई जा, तू जा। काहे के रहाई दी? पैदल जाए का अपने घरे? हाँ, हम मुँह पे लाद के ले आओ। आज है बतावे। देखा अम्मा, हम कुछ ना जाने। बताओ। हमका यही लागे, मैंने खिचड़ी चाहिए, अब बिना खिचड़ी ले हम जाब नहीं है, सीधा। जबरदस्ती जिन करा, ना ये बाल्टिया भाई, तोहर मुड़वा धाई, जब तोका खेदब भाई करिए में बांध। अब ऐसन कहबा? ऐसन कहा तो कहीं हम बांध दे। आज जौन जौन भगवान ऐसे की बाजे। हम सब लाज शर्म धोए के पी गए ही। हम तब पहुंचे ससुरारी में, हाँ, खिचड़ी ले। और केहू बा? और केहू मनई बाटे अपने ससुरारी, हाँ, अपने ससुरारी जात खिचड़ी आवे? तो तोहे गर्ज बा, आई है, तू घर, कहा तोहे घर बनवा लेता, खिचड़ी खा लेता, ढूढ़ी बनवा लेता, लाई बनवा लेता। ऐसा ना होता है, ससुरारी से आवत खिचड़ी। हाँ, तोहरे तो लाज शरम रहा ना कि मन में पहुँचा दी। हाँ, तो है बहुत लाज शरम बा, लाज शरम हो तो तू उनके ससुरारी खिचड़ी मांग। कहो बतावा, दुई बिटिया के पहुँचाए दे, मंदोदरी तोहर बिटिया ना रही ना। हाँ? सुन ला, अगर खिचड़ी ना देबा, तो हम तोहरे बिटिया के छोड़ देबै। तू छोड़ देबे? हाँ, फिर हम दूसर बियाह कर लेबै। तू दूसरा, हम खुदे जाते बिटिया के लिया के आवे, तो हम मार के तब खेद देब। का बतउबा? देखा तो कैसे बोलत है? ठीक बोलत है, कोनो खराब बोलत है? ठीक का बोलत है? हमें खिचड़ी चाहिए, खिचड़ी। आइए ससुराल में खिचड़ी चाहिए हमका। अब बिना लेहे जाब ना खिचड़ी। अबे तोर बूढ़ा बाबू दिहे खिचड़ी। अगर ना देबू ना, तोरे बेटे के लिए, हाँ, हम ही पहुँचाए जाबे। हम जाके दूसर बियाह कर लेब अपने घरे। मेहरारू कमी ना हमका। एक अजीब सोचू। ठीक बा, बतावत यार। तेरी ऐसी तैसी ना। अरे, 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 ए माँ, अरे, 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 माँ। अरे, ले जाइए। अरे, खिचड़ी ना लेबै। अरे, खिचड़ी ना लेबै। अरे, गलती ना लेबै। अरे, खिचड़ी ना लेबै, खिचड़ी ना लेबै। अरे, खिचड़ी ना लेबै, खिचड़ी ना लेबै। हमका खिचड़ी ना चाहिए। भाग, भाग, भाग। अरे, खिचड़ी चाहिए, जाते ही, जाते ही। अरे, ससुर जाते ही, अरे, अम्मा जाते ही। भाग, भाग, जल्दी भाग। अरे, रुको, रुको, रुको। अरे, रुको, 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 पहले। अरे, खिचड़ी ना लेबै, गलती होइ गई। भाग, भाग, भाग। अरे, गलती होइ गई हमसे। दुआर चल, अरे, दुआर चल। भाग, भाग, भाग। पहले बच जाते हैं, रुक जा। रुक जा, पहले बतिया सुनो। हाँ, बता, बता। पहले बतिया हमार सुना। हाँ, बताओ। अम्मा, हमार बात सुना, ससुर जी, बात सुना हमार। गाँव में सब लड़ुआ है, लड़ुआ, गोलैया, तिलवा सब खाते हैं ना। वही देख के हमें लालच लग गई है। गोलैया जैसे मुँह लेकर आए। अच्छा, नहीं ना चाहिए। मुँह लेकर आए, गोलैया जैसे। अरे, अम्मा, गलती हो गई। ससुर जी, गलती हो गई। जाते, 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 रुक जा, रुक जा, मार दे, मार दे, जाते। भाग, भाग, भाग। अच्छा, जा, रुक, रुक, रुक। अरे, रुक जा। अरे, मुकुटवा पहन ले। मुकुटवा पहन ले। अरे, रुक जा। भाग, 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 अरे, भाग, जाते, भाग। जाते, भाग, पहले भाग, मार दे। पहले रुक जा, पहले रुक जा, अरे, रुक जा। साइकिल, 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 साइकिल ले लिया अपन। भाग, भाग। अरे, जा। अरे, जाते। भाग जल्दी। देखी, हम एक ही आ रहे हैं। अरे, अरे, जाते, जाते, जाते। अरे, जाते। भाग, भाग, भाग। कहो। हाँ। दमादवा के तो मार पीट देहे। हाँ? हुआँ जाके बिटिवा के मारे पीटे। अरे, उ सार का बिटिवा के मारे के, माँ का बंदर मारे। उ मारे बिटिवा के? का जानी का, मतलब, हम तो माई बाप इतना मारे ने का बिटिवा के मारे लागे, तब का करबा? अरे, हम जा बिटिवा के लिया, अब उ का मारे, भोसड़ी वाला। कौन मारे? हाँ, जाके देख के समझ लिया। हम जाते हैं भाई, हम उ पहुँचे पर तो मैं पहुँचे। अरे हाँ, हमका ना, ओरे किड़वा पर है, किड़वा। कहो बतावा, खिचड़ी ले गए रहे। कहो बतावा, मारपीट भगान। कहो कि वैसे अपने दमादे के मारा था। हे भगवान, अब एक काम करिए, चलते ही घरे, हाँ, चलते ही मंदोदरी के बताई थे, हाँ, आज छोड़ब ना हम, या तो उनकर बिटिया ही रहे, या तो हम ही रहबे। चलते ही बताई थे, कहो बतावा, मारे न हमका।